भौजी? का ननद, गेहूं बनवती हऊ? हाँ, तो और का करी? अच्छा बात है, देखा घर घर में यही कहानी बात है। हाँ, तो का करबू? देखा ही जेह के देखा, चाहे बहिन भई, चाहे बिटिया भई, चाहे पतोह भई, जेह के देखा चाउर, गेहूं, खाना पीना, और एकरे आगे कुछ नहीं। अब बिट्टी शादी बियाह जब होइ जात है लड़किन के, तो घरे घरे इहे काम सब दुलहिन बलहिन के रहत। हम तो ई सब न करब देखे। तो का तू शादी ना करबू? तो शादी करही तो एक नहीं चाउर गेहूं अपने सासू से बनवाई ले। हम बनाई नहीं पाई देखे। नहीं बनाई पाऊ तू? नहीं। हाँ, तो सास ना बनाई देही, केहू के देखा बिट्टी सास नहीं बैठी रहथिन बनावई के। हाँ, तो बनाई काहे ना दी, जब प्यार से उन्हें रखे रहबो, तोहरे के नियन कजिया कई कई अलग होइ गई हो तो बनावे। अलगे रहा चाहे एक में रहा, हर घरे घरे इहे कहानी रहत है। ए तो भौजी सही कहत है, हमार भौजिन एक में हईन, तब हमार अम्मी नहीं बनवत, भौजिन हमार बनवत। उहे न कहत है, आ कौने काम से चलू बिट्टो? तब आए रहन सोचन भौजी के पैसा रखे हो तो 400 रुपया दे देते, हम ऑनलाइन कपड़ा कर, हमार पैसो ही नहीं मिलता। का बतलानू? हाँ भौजी। ये खातिर कब से फलाती हो? देखा बिट्टा, एक बात ही बा, देखा तो जौन कुआरहिया धरे बात है कि हर घरे, हर गाँव बुखारे तिजारे से ओलरा हैं। तो देखा पैसा, देखा बिट्टा नाही बात। पैसवा के बुखार धइल है बा। आखिर तो पैसवा रहे तभी तो बिटिया के, बेटवा के, आदमी के सुई दवाई होए, पैसवा के माथे। अच्छा ता, भैया हमेशा बाहरे रहते, भौजी दे दो फिर तहार ना 400 के बदले 500 दे देबै। ए बिट्टी, तू हर मुँह फटबै ना करत, अगर हमरे लगे रहत ना, हम खट से ताके टिंगाई दी, तू लपा से लोकी ले तू। तब का जिंदगी में तोहर लगे पैसा ही ना है। तब ना देबू भौजी। दे वाली बात कत्तो ना है बिट्टी, हम दई दे जानला के, जानत हो ना थारे छोटका भतीजवा के परम ले गनो सुई दवाई करावन है। देखन है कि गैर अपने लाल लिपस्टिक खरीद के चली आवे, आन के दाई चमकत ही। चली हम इनके दई दे, आज कहत हैं दई दे 4 दिना में, फंसाई ली 1 महीना। हम चली दूसरे से भीख मांगी तो पाई ही। बुआ। सतयुग की पढ़ाई पढ़ लिए, सतयुग की पढ़ाई पढ़ लियो, कलयुग की पढ़ाई बाकी है, कलयुग की पढ़ाई बाकी है। अरे राम हो, सब गाँव खेते जाग जा। पतोहिया। का बाबू? ई कहते आज गाना गावत है। हाँ, तो नौमी नवरात्रि आवे जाला, बात सीखी ना। अच्छा, अच्छा, ई कहते पतोहिया। हाँ, बोला। भैया। हाँ, बहिर नहीं है। ई कहत है, ई कहत है, परसों से गए अपन नैहरे ना पतोहिया। हाँ, गए हैं। ई कहत है, जौन तोरे भौजी बेटौना भवा रहा। बहुत अच्छा रहा बाबू, एकदम सुंदर अपने पापा पर गवा बा। अच्छा, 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 अच्छा ना, ई कहत है, सेठौना नहीं समझी भेजवाए रही। कहो बाबू, हम ताके आज दिना से आई है, एक एक सेठौरा निकाल के रोजे सुबेरे पानी पिए के देत है, भीतर ही जाता का? लेकिन पतोहिया आज तो नहीं दे रहे। त चुप गवा त का देई? अच्छा, तब सेठौरवा बहुत मजा आई है। ई कहते पतोहिया? हाँ, बोला। एक बात कही? हाँ, तू कहा बाबू, कहा। ई कहते पतोहिया, करे पतोहिया, तोर बाप कहे रहे कि जौन बिटिया के शादी होए के बाद 1 महीना बाद कोरावत भैंस देबै। का बाबू? बिसर गए रहे पतोहिया, कहे न रहन तोर बाप। कहो बाबू, काहे के संती दे? लगन धर वही देहे न रहेन, जौन बुढ़न कई भैंसिया निपुर गई। अच्छा, अच्छा, जौन बीमार रही। हाँ, हाँ। अब का तू धोरैया लेबे वैया है का? नाही, ऐसा कोनो बात नहीं। फिर भी अगर लेवे का मन होए, तो फिर बताई दे हमके, हम दादा फोन करके कह दे अपने। का? अरे, ई का थे पतोहिया? देख, जो तोरे अकल दइया एक जन और भैया रहा ने? हाँ। तो ओकर बिटिया भई रही ने? हाँ। तो हम गए रहे ना, देखे ना तोरे दादा वाली भैंसिया कई जन दूठे किन्नी किन्नी रही। हाँ। तो उन्हें दोनों लटकती रही। ई का थे पतोहिया, उहे वाली अगर भैंसिया एक दे देते तोर दादा ने, तो जान ला मजा आ जाते, दूध माठा घी से एकदम घर बही पड़ते जान ला। का तू अतना ललचिहा मत बना बाबू, नहीं लालच में एक दिन ना तू भंगी बन जाबे। का रे पतोहिया, कौने बात के भंगिया? घी माठा हो जाए अपने किया, दही दूध हो जाए, ते में कौन दोष हो जाए, हाँ? हाँ, आन के धन ले मने ऐसे मुँह फारत है। जाना, ओमे जांगर पौरुख नहीं लागत बाबू, जाना, अपन बिटिया के है, एक भाई तो दानी बोल रहा तू। अब फिर दो एक मुँह फारे है। एक काम कर पतोहिया, आपन गइया ना पतोहिया, सुनत है? हाँ। आपन पतोहिया, बता दे, गइया हमार कोरावत गया ना, गइया हमार पति के, गइया दे अपने दादा के, और उनका भैया अपने हियाँ आई जाते हैं। हाय मोरी बाबू, तोहार मति एकदम भ्रष्ट बा का? गाय बदल के भैंस देही कब, हाँ? अरे तो दूधवा तो देबे करे, हाँ? भैंसिया दे देतन, हम गइया उठाए ले जातेन। एक दिन बात कह के चेक कर लिए, देख पतोहिया मिल जाते तो नगद रहा। ठीक बात है, संझा फोन लगा के फिर बतियाई ला तू। दूधवा डेली पर जाए, कम से कम 50-60 रुपया रोज जाए। अपने जांगर पौरुख खाइए ना, तो सेवा पानी करे के, आन के मुँह पे, हाँ, दे दे है। लालचिया ससुर है, नंबर 1 लालची ससुर है ने। चलिए, तो बताई, इनका हम संझा खबर लेबै।